आलू का पराठा तो हम बना लिए, खोवा तो हमें बनाना ही नहीं आता, हम क्या करें? अगर मम्मी जी आ जाती तो कह देती कि बना लो मम्मी जी। अब हम क्या करें, कैसे बुलाएं मम्मी को? इधर से कोई आता जाता भी नहीं है कि पूछ ले हमारी मम्मी को देखी हो या नहीं। ठीक है, थोड़ी देर और इंतजार करते हैं, आ जाएंगी तो ठीक है। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ है बड़की जिज्जी? अरे दुलहिन, बड़की जिज्जी नहीं है हो? नहीं ललका काकी, मम्मी जी घर पे नहीं है। अरे दुलहिन, ई दूध का करे धरे हो बाल्टी भर के दादा? मम्मी खोवा बनाने के लिए बोल रही हैं। हाँ बहिनी, खोवा चलाई लियो, मिठाई उठाई बनाई लियो। अब काव कही, एक ठो कामे आए रहन, बड़की जिज्जी घर ही नाई ही। अब जाई तब बादी में आइब, अउर का करी। बैठिए ललका काकी, अभी आ रही होंगी मम्मी। ई तो बड़ा सुंदर कराही बाय, लागत है मोटकी नवा खरीद के लाही का। करहिए मांगे खत्ती अइबो करे रहन, और ला उठाए रह जाई चुप्पे से, पतोहिया जानी नाई पाई, जिज्जी हइये नाई हिन। का करी, अब कौनो बाती में फंसाई एका तब ले जा पाई। और कहा दुलहिन, नैहरे वैहरे नाई जाए क अबही तुहें? अरे नहीं ललका काकी, अभी तो आई हूँ। ठीक है बहिनी, अपने घरे रहो, करो खाओ, रोज रोज नैहरे का आवे जाए। आइए बैठिए इधर ललका काकी। का बैठी बहिनी, बड़ा काम छोड़ के चली आए हैं, एक ठो काम रहा बड़की जिज्जी से, बड़की जिज्जी घर ही नाई ही। अरे हे दुलहिन, तोहरे मुड़ा फो देखो देवलिया का बैठा है, डड्डू, डड्डू। अरे भागो दुलहिन, डड्डू बैठा है दादा, तोहरे मुड़ा के ऊपर बैठा है। अरे ललका काकी, लाओ डंडा, भगाओ, नहीं तो मेरे ऊपर कूद जाएगा, मेरी तरफ देख रहा है। गुहार न लगाओ दुलहिन, अब के जान बाहर से निकल जाए दूसरे छत पे, लेकिन ऊपर ताका किहू, जब नीचे उतरे लगी तो भाग लियो, बाहरे निकल जाओ। अरे ललका काकी, कहीं आ ना जाए, हमें तो बहुत डर लग रहा है। अरे नाही आई, नाही, बाहर दूसरे छत पे देखा था कुछ। कौनो मेर का लाओ करहिया उतार ली वहाँ से, लेके जाही के रहा है। अब धइले हन पिछवा, जानी नहीं पइहैं। अच्छा दुलहिन, तो अब हम चली था, अब बड़की जिज्जी अइहैं तो फिर आइब। नहीं ललका काकी, इसको भगा दो। आपको डंडो नहीं देखा तो तोहरे घरे कैसे भगाई जाई? पता नहीं कहाँ रख देती हैं मम्मी डंडा उंडा सब। ओ गए, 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 लागत अब दूसरे छत पे भाग जाई। हाँ ललका काकी, अब तो चला जाएगा। देखियो, कूद गए दूसरे छत पे, चला गया बाहर। अब देखो, चला गया बहिनी, अब हम जाई घरे। अब जिज्जी अइहैं तब आइब। ए दुलहिन, दुलहिन हो, बनाए नाई भइउ? बनाए भइउ, बैठी हिउ? हाँ मम्मी जी, आलू का पराठा बना ली। मने आलू का पराठा खाली बना के बैठी हिउ? कह रहन दूधवा बाल्टिया भर के है, खोवा चलाई लियो। आप बना दीजिए ना मम्मी, हम नहीं जानते हैं बनाना। तू भतार काटो बिटिया, तोहरे कत्थुक ढंग है? खाली मेर मेर के पहिरे खाए जानत हिउ, और कुछ नाई आवत है तोहरे। मने इनके दूध खौलावे के नाई आवत है, खोवा चलाई लिए। भागो लाओ करहिया दियो और धरी हम चूल्हा पहिया खौले दूधवा। अरे मम्मी जी, दूध के पास कराही भी तो है। मने दूधो बाल्टिया भर देखात है, करहिया कहाँ चला गए? ये कहाँ कराही है? माज कर वहीं तो रखी थी मम्मी जी। तो मने कहाँ चला गए करहिया यहाँ से? तू देख लियो, यहाँ कहूँ तो नाई देखात कराही। कहूँ ऐस तो नाई घर में तू चली गई रही, कोनो उठाए उठाए लई गए? नहीं मम्मी जी, तब से मैं यहीं पर बैठी हूँ। तब कहाँ चला गए? नाई देखात है। केउ आए वाए तो नाई रहा घर? नहीं नवा कराही देख के हाथे लगाए लई गए हुए। अरे मम्मी जी, ललका काकी आई थी, वो बोल रही थी जिज्जी कहाँ गई, उन्हें काम है। बस करो, बस करो, जब भतार काटी आ रही तो वह लेके गई हुई। तू कहाँ रही, नाई जान पायो कि कहाँ चला गए करहिया? अरे मम्मी जी, बंदर आ गया था, मैं ऊपर देखने लगी। बस करो, जो तू ऊपरा ताके लाग होबो, तो कल्ले से लेके चल दीस हुई वो। कौनो सामान बराबर तो कुल के रहत नाई है। आवत ही देख लिए थी हमरे मेर मेर के सामान रहत है, उठाए ले जइहैं। हलो दूध वार धरो, जाई था भतार काटो के घर में हल्के देखे थे कि करहिया कहाँ धरे हैं। इतना नीक कराही पाई गैन, ले जाई था मछरी बनाई भी में। ए ललका, ललका हो। अरे दादा, ई तो आवत ही बड़की जिज्जी, लेकिन काव जानी पइहैं, नवा कराही हुए, कोनो चीन्हा बाय क्यों नहीं खुए। अरे कहाँ है हो? आओ, आओ बड़की जिज्जी यहाँ हैं। नहीं भतार काटो घर ही है। अरे ललका, तू हमरे घरा गए रही? हाँ जिज्जी, गए रहन ऐसे, तो तू रहबे नहीं किहू, पतोहिया अकेले रही तो चली आएन हम। कहत रही कोनो काम है बड़की जिज्जी से। हाँ बड़की जिज्जी, काम तो रहा, लेकिन जौन कमवा रहा ओका हम लई आएन। काव लई आयु दादा, कौन कमवा रहा तुहैं? गए रहन तोहरे के यहाँ कराही मांगे मारे, लेकिन तू रही नहीं तो हम पतोहिया से नहीं कहन कि दे दियो, और हम गए ना अपने खरीद लाएन एक ठू। ठीक किहू ललका बहिनी, खरीद लाई तो कौनो बात नहीं है, लेकिन लाओ करहिया देखी तो कैसन है तोहार। हलो देख लियो बड़की जिज्जी, भाई लौटे हैं। ओ भतार काटो, तू कहाँ से खरीद के लायु करहिया? हमरे करहिया हमरे घरा से गई उठाए लायु है और कहती हम खरीद लाएन। जैसे तू आई हो तैसे हम घरा गए ना, ये लागन करहिया नहीं रहा। तू हमसे कहती कि हम करहिया खरीद लाएन है। हमरे करहिया हुआ है भाई, हम कलिया खरीद के लइके आए हैं नवे। ये तब झूठ तू बोलत हियो, गई वस नाई पाई तो कही लाओ चोराए ले चली। जाओ बड़की जिज्जी, मने हम कराही चोरावे जाबे, हम खरीद लाएन, कै रुपया लागत है? तो मने हमार करहिया कहाँ चला गया हमरे घर से? एकदम ऐसे रहा इतने बड़ा, ये हमरे करहिया हुए। कौनो जरूरी है बड़की जिज्जी कि दुकइया पे एक ठू एक मेर रहत है? कौन पता तू दिन भर घर ही नाई रहत हियो, तोर पतोहिया नवे रहा बेच ली, सो एक पैसा ले ली, सो केहू दे के। हाँ, हमार पतोहिया बेच लिया? तब का बड़की जिज्जी, कौनो भरोसा नाई है। राम दे बड़की जिज्जी, तोहरे विश्वास नाई परी। कलिया तू नाई रही तब हम तोहरे घर कोरिया गए रहन। अब एक ठू झोरा में 5 किलो सरसों भर के धरे रही, बेचे खरती। कौनो लड़कन के हेरत रही कि मिल जाते तो दे दिया 10-5, तो हमार बेच लौटी। तो हम देखी, तब ले आई घरम दे दी, तो हम कहन का रहा दुलहिन? तो कहीं अरे काकी कुछ नाई हुआ, सरसों रहा ही बाहर में परा रहा, तो हम कहन लाओ घरम दे दिया, नहीं तो कुकुर उकुर उठाए ले जाई। तब इतना चाल तो बड़की जिज्जी तोहर पतुआ चलत ही, तू झूठे हमरे शक करत ही कि करहिया हम चोरा लायन है। न विश्वास हो तो ले जाओ बड़की जिज्जी, हम दूसर ले आइब और का करब। नाही ललका, अब तो हम नाही ले जाब कराही। जब तू खरीद के लेके आयु तो हम काहे लेके जाई तोहर कराही? अब जाई था, उनके खबर लीत है। घर ही में कौन कौन खेला खेलत ही। बताओ, हम ऐसे घरे नाहीं रही थे तो चाहे जौन चीज बेच लिए। तब का बड़की जिज्जी, ऐसे गेहूं, चाउर, धान चाहे जौन चीज बेच लिए। अभी तक तो बहुत विश्वास करत रहे उनके ऊपर, लेकिन अब हमार विश्वास उठ गया। बताओ ले, इतना खर्चा पानी पावत ही भतार कटी, तबो करे का घटा रहत है। ऐसे आदत होत है बड़की जिज्जी, एक एक मेहररुअन का। चली था घर हम ना, उनका आदत छोड़ाई था। भतार काटो ऐसन ऐसन चाल चलत ही, हम घरे नाहीं रही थे तो। जा मोटको, अब लड़ो सास पतुआ, कटो मरो। हम तो करहिया ले अइबे करे हम। काव कहा थे रे ललकी, ते कुछ कहा थे? जा बड़की जिज्जी, काव कहब? उठी है सुबेरे से, वो आलू पराठा खाली बना के धई दी है। और दूध धरे रहन बाल्टी भर के, कह रहन खोवा चला डारे। तब तो भतार काटी चलाइस ना है, करहिया बेच के खाए ही। हाँ बड़की जिज्जी, बस करो, तब्बे नाई चलाइस, कहा थी हमरे ढंगे नाई है। अब्बे ढंग अवगुण कुल होई जाई, पहुँचे दियो घर हम्मे। हम तो देखन घरे कराही नाई तो पूछन केउ आए रहा, तो कहीं कि हाँ ललका काकी आ रही, तो मुँह आयन तोहरे पिछवा दौड़त कि कहूँ तू हमार करहिया नाई ले आई हो। पता चलत है कि भतार काटो अपने गायब कई के धरे ही। मने बड़की जिज्जी, कौनो चीज हम चोरा के लाए हैं कहियो तोहरे घर से कि आज करहिया उठाए लाई? इतना मेर मेर का बर्तन हमरे गाजा है बम्बई से ले ले आवत है, तो भला हम क्या कर दूसरे के बर्तन चोरावे जाब? कुछ नहीं ललका, जाई थे हम, अब ना भतार काटो को बताई थे। पहले तो पहुँचब, झोटवा उखाड़ उखाड़ के पटकब चार दाई, तब पूछब उनसे करहिया का की हो। जाओ, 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 देखो तू झोटवा उखाड़ पावत ही कि तोहार उखाड़त ही। या तू हमारे पटक पटक तो ठीक है रहा। ले जाई कराही घर में धरी, अब लड़े सास पतुआ। हम करहियो नाई लेके परी, करहियो मिल गए फ्री में।